आ तोका जितने का उतना ध्यान सुनो, ठीक है? अरे, हमरे गाँव के बगली एक ही गणबैठी जमुनी के पेड़ है, और वहीं आइ जाओ, वहीं नंबर दे दो, ठीक है? अरे हाँ ना, कुछ बोलबू? अरे जवाब दे जल्दी, हम जाए ही ना, तो देख ही ले, धुलाई होइए। हे, उठा तनिक तो, सुनता है? का बा? ये कोहड़ो काट द तनिके। तोहका सुबेरे सुबेरे मैं मिलित कोहड़ा काटे भी ना? सब सोवत हा, तू इनको तोरे लगे लइके आए, का करी? सब सोवत हा, हम ये चौकीदारी करता है यहाँ बैठ के। अरे चौकीदारी ना करता, तनिक कोहड़ो काट द, फिर सोई जाया। तोका काहे ना काटे जी कोहड़ा? मेहरारू कोहड़ा ना काटे के चाही, सब कहा थे, अगर कोहड़ा मेहरारू काटत है ना, जना पर जेठ बेटवा काटे। ए, हमरो तो बेटवा है। तू सब काट सकत है। तो सुबरहिन लगदावा उगदावा डाले खोत, हेरे खोत कोहड़े कटवइया। तो लइके चली जाओ तो 4 बजे एकदम रतिये की वही लगा। हाँ भाई, लइके आई, अंजोर भे बरबराता है यहाँ। ला। ए सुबेरे नींद आवत, सलूनी पहुँच जाइए, कोहड़ी कोहड़ा ले ले। चुप बे। राम सिंह। हाँ साहब। ध्यान दे रहा, गाँव से एक्को आदमी बहरे निकरे न पावे। और अगर एक्को आदमी निकरा दिखाई जाए ना, तुरंत लाठी चार्ज कर्या। साहब, पहले बताओ तो घरे से चार्जर लाइत। केथा बिना? लठिया चार्ज करे बिना। अरे यार राम सिंह, अहाँ एकदम पागल का? का बा साहब? लाठी चार्ज के मतलब बाटे, यही डंडवा से मारे लाग्या। ठीक है साहब। अपने बाबू से बात करू बियाह का? अबे ना। तब कब करबू तू बतिये? कुछ दिन में कर लेब। इतना तेज गर्मी पड़ती है ना, अगर हमार मूड गरम हो जाए तो हम भगाऊ ले जाए, बताए देते ही। हाँ ठीक है, अगर ना मन है भगा लेते। हाँ। अच्छा, घूमे जाती है, का का खाबू आज? ठंडा पियब। हाँ। समोसा खाब। और? बस इतना। चला ठीक है। साहेब। हाँ। ओ भाई। हाँ साहेब। कहाँ? साहेब जात रहे घूमे। इनका कहाँ ले आई के? साहेब इनका लिए जात रहे ठंडा पिया हुआ है लिम्का। तोका कुछ पता है कि नहीं? का साहेब? गर्मी के ऊपर अलर्ट लगा है। अरे साहेब, गर्मी के ऊपर अलर्ट लगा, गर्मी यहाँ पे झेला है, हम सब जात है, आओ चला सर। रुक। दिमाग खराब है का तू है? का साहेब? हमारे कहे के मतलब तोहरन से एक ऊपर गर्मी के अलर्ट लगा है, घर से बाहर नहीं निकल सकते। असल में साहेब का है ना, हम गर्मी बर्दाश्त कर लिए, लेकिन ठंडी ना कर पाई। अच्छा। हाँ। चला। दिमाग खराब है? दिमाग अरे साहेब। गर्मी बर्दाश्त हो। सही कहे। साहेब। हाँ। साथी साहेब, गर्लफ्रेंड है, काहे मारत है, बेइज्जती करावत है। अच्छा, अबे बेइज्जती होती है। साहेब, जाए दे। ये बतावा। हाँ। तोका शाम की नहीं जा सकते, सुबेरे में नहीं जा सकते, ये दोपहरी में जाए क्या लिम्का पियावे? दोपहरी में नहीं, समय ये रहत है। इनके घर वाले जानता है? हाँ। बात कराओ। ना जानता है साहेब। हाँ, झूठ बोलता है। साहेब, रहे दे साहेब। हाँ? साहब सुनो, हम लोग के मम्मी पापा जानते हैं, जो करना है कर लो। बेबी, एक काम करो, तू जा, इनका सब हम देख लेब। देख ले यार, क्या देख ले, सब चर्बी है दुकान में ना? चर्बी? हाँ? साहेब, रुक जा। का देखबे? अब भाई, चार लौंडा बोलावत ही। अच्छा। गुंडा बोलाए, गुंडा। गुंडा बोलाए, गैंगस्टर, गैंगस्टर है। दोपहरिया में घूमत है। इधर आओ, इधर आओ। साहब, जाए जिंदा ना हो, इनके मम्मी पापा को बुलवा ले। अपने मम्मी पापा के पास फोन लगाओ। रहे दे साहब, हम दूसरे चला जाते हैं। हाँ। ए, रुक। जाए दे साहब। एको आदमी गांव से बाहर निकले के ना चाही, बता देते यार, यार, टहरल क्या है? हमरे रहते हुए क्यों नहीं जाते? आओ, बैठी जाए। बैठा ना, दूसरी तरफ चला। चलो। राम सिंह पकड़ा यार। रुक। अब कहाँ जाबे बता? बहुत भगाया है। साहब, हम अकेले ना रहे, गंगो रहे हैं ना, पकड़ू रहे हैं चोरी करे में। चोरी के बारे हम ना पकड़त ही। तो? गर्मी के हाई अलर्ट जारी है, पता है कि ना? तो का करी? घरे से बाहर ना निकले, का करे निकले? अरे तो पेट झरत है, बाहरे जाबो न करी। पेट झरत है, शौचालय नहीं दे है सरकार? शौचालय दे है, तो हमार गेटवा कहाँ बा? गेटवा लगाए के नहीं दे रही? अरे तब कब गेट बतावा था, उ सब एकदम टूट फूट गया की। हाँ तो का लगवावा? अरे तो बहरे ज्यादा मजा आवत है। मजा आवत बहरे? ए सर, ए सर। अरे, बहुत भगाया। अरे तो हम दूसर कुछ जान भागे ना। चोरी करे आया का मतलब? नहीं। हाँ। चोरी वोरी हम ना करे। तो अबे तो बतावत आ गंगुओ रहे ने। नहीं, सरकार अलर्ट जारी किया, ना भागे है। अबे तो बताया, पता ही ना यहाँ कहा था सरकार अलर्ट जारी करे है, बरे भागे। अरे तब भाई आप बताएं ना। साहेब, तनी डंडो ले तो सब पक्षी। साहब, अगर पानी उनी पिए को ठंडा मेरे घर आए फ्रिज व्रिज में। हमका ठंडा पानी ना पिए का। साले हमरे बात, हमहिन के बात। अरे साहब, पेट झरता है, काहे काहे मारत है पिछुआ? पेट झरता, चलिए भाग, भाग जल्दी भाग। अरे, क्या बात है? शौचालय के बाहर जाया ना, बता देते हैं। साहेब, बहुत देर दौड़ाई। का करी? अरे, सब ऊपर नीचे हो गया। हाँ यार, तोहार सिनवा खसक के पेटवा में आई गया। सिनवा ना, ससिया ऊपर नीचे हो गई। अरे तो बगैर यार, दौड़े भर्ती हो गया, घूस दे के तो और का होई? चला। ए जहरा, जहरी, ये तो सुनात ना है का बोलाए पे। का बाटे, तोरे चीलर पर गई का? हाँ, तोरे दीदी पढ़ाए दी। केथा बिना बोलाया है? अरे कुछ खाना हो दे जा, भूख लाग गया है। खाना सब खतम होइ गया है। खतम होइ गया? और का? एक काम करा, जा कुछ बना दे, खिचड़ी खिचड़ी खा ली हम। एह घामे और एह गर्मी में हम बना उना ना पाउब चूल्हा पे खाना वहीं। चूल्हा पे ना कहते तो वो गैस पे कहते ही। गैस खतम होइ गया है। गैस खतम होइ गया, तुम चूल्हा बना लिया। हम चूल्हा बना ना पाउब, देखा था छारे बैठे इस तरह पसीना चुअता है, हमें जाके हुआँ आँची के आगे के रहे बतावत है। तो का करी, पेट में चूहा कूदत है तो। चूहा कूदत है, चूहा मारे वाली दवाई खाई लिया। रहा वो पागलिन, पागलिन, महतारी बाप तोका 12 तक पढ़ाए, तोका 3 साल हम बीए पढ़ाए, लेकिन एक पैसे के दिमाग तोरे है ना। का भा? का बा? हमारे का मतलब भूख मारा, हमारे पेट में चूहा कूदत है। हाँ, तो जा बनाए ला, पे खाए ला, मैं दोपहर में खाना ना बनाए पाउब। जा आराम करा, सोवा, बनाओ भैया। जा बनाए ले। अगर दुनिया में आदमी के अंदर दिमाग होए ना, कुछ भी कह सकत है, लेकिन ना करे के बहाना एक रहत बस। तब इतना तेज धूप है, चाहे जैस खाना पीना बनावा। अरे यार, घमुआ यार सही ना जाता है। अब वहीं छोड़िए कुछ देर में। ई भगोला पता ना कान के हियाँ धइक चला गया है। हमरे घरे वाले कबो सहूर होए न। अरे दादा रे, ई भगोलवा पता ना कैसे हियाँ गरमान है। भौजी, ए भौजी, हियाँ अउबू? का भैया? ई भगोलवा का करे पिछुअरवा रखे है तू? अरे यार, तू एकदम पागल हो गल है का यार भाई? कैसे हम पागल है, बतावत है? अरे यार, पागल रहता हूँ का भाई यार, तू कहे उठा लाया? अरे यार, पिछुआरे रखे है, केउ चला जाए, बतावत है। अरे यार, हम चावल ढेर चुरा भी ना यार। चावल? हाँ। अच्छा, घामे से का? और का? तब एकदम गरम भइन रहे, बतावत है। अरे यार, दे यार, हुआँ हम अबे तक चुर जाता, उठा लावत है तू बार बार। हमका का पता तू धरे है। गैस की बचत अच्छी करता है ये तो। अरे वाह, गजब यार, चावल वहाँ चुर गया है, बस थोड़े रह गया है बस। धन्य हुआ प्रभु। अरे यार, ये छाँ रही है, पता ना चूरा कि ना यार, सब गरम होइ गया है। अरे वाह, एकदम चावल चूर के एकदम भात होइ गए हमारे। सुन दिया जहरा, ए जहरी, ए तो पता ना है। का बाटे, चिल्ला के धई देत ह? हम हुआँ चावल चुरावत है, ओकरे बाद तनी देर लुप दे पाबू ना समय, भाग जाबू अंदर। गरम त का करे बतावत ह? हाँ, तो हम एसी लगाए हैं ना, जो बाहर बैठा ही। का तो कम कहे बहरो बैठे का? चावल चुर गया, हमका चटनी पीस दे, हम खाए ली ले। टमाटर ना आया है। अरे, तो ये चवलो हम तोरे मुड़वा पे धई देब, हम बता देते हैं। हमका पहले ना बताओ, टमाटर नहीं ना। का हम जानत रहे चटनी खाबे का तू? ले, ले जा। खोला के अड़वा है का? तोहका हम घरे कुल हेरत है, तू हियाँ बैठी है? हाँ। ना, ले पानी उनी पी ले। कहा दही? कहा? चला अब घूमी आई। अब हम ना जावे, देखत है छेड़ी छोड़ दिन बाटी। अब जावे त हमरे में बिगड़ी हूँ। अरे कह दे के लखे रहा, चली घूमी आई की। केहू ना लखी है। कहबू तब लखी है की? अब तक ना ही आया है। का बा, पानी ना पीबू का? ना, हमार पियास ना लागत। काहे गुस्सानी है? हमार नानी जौन है, रात के छेड़ी छोड़े में लेट काउ कइ दिन, बरबरा के धई दिन। मतलब नानी गुस्सा तू हमरे ऊपर उतरबू? हाँ तो, तू ही ना तो और केकर ऊपर उतारब? हम कहे आओ चला गड़वारा, हुआँ प्रधान बहुत बढ़िया मिर्ची छानत हैं, तो वो खियाए लाई हम। ना जाबे। काहे ना जाबू? हम चली भैया। हैं? चलो पहले। का होता है यहाँ? कोई ना, ये पूछत है यार, छेड़ी सोच दे, मौजी एली में बहुत फायदा रहत। तो फायदा नुकसान आपन काम ना जाएगा। यहाँ आया छेड़ी चरावा दी, यहाँ से आया तू छेड़ी चरवावे इनके? अरे पूछा, अरे कितने बिचार है कि मतलब वो मौजी वहीं आई ना। अरे भाई मारा बिराई के बता देता ही। ससुर नहीं के पढ़ाई लिखाई ना, काम पे अपने ध्यान ना देगा, वो तो यहाँ आया है। कब तक चक्कर चलता है बताओ? हैं? एक हफ्ता से। एक हफ्ता से? ये करबे? महाराज जी ने बता देते हैं। ये करबे तो तू छेड़ी चलाओ दे, तू यहाँ गुटुर गुं करता तू, हैं? क्या नहीं के? कै बहनी है ये? ये अकेले नहीं है। अकेले नहीं होकर परेशान करता है तू, हैं? परेशान ना करता है बहुत। न तो का करता है ये बताओ? भाई जरा महाराज जी ने एक बात और बताई। कौन बात अबे? इनके एक खेबे मौसी की बिटिया बहुत मस्त गया देखे में। नंबर पूछ उनके। नंबर आप मांग ले। अरे तू का परेशान करवा हियाँ आई कि तू, हैं? अरे तो आप मांग लेना नंबर। अरे तो भाई फिर दे तड़ाके भाई दे। जौन कहते, जितना कहते उतने कर पहले। पूछ। का दे? कहा। जौन तोहरे मौसी बिटिया हैं, उन्हें एक नंबरवा इनका दे दे। पूछ लेब तब बताओ। पूछ लिहे, देइहें। का करता है? भाग। चला जाए, बता देते ही। आ तोका जितने का जितना ध्यान सुनो, ठीक है? अरे, हमरे गाँव के बगली एक ही गणबैठी जमुनी के पेड़ है, और वहीं आ जाओ, वहीं नंबर दे दो। ठीक है? अरे हाँ ना, कुछ बोलबू? अरे जवाब दे जल्दी, हम जाए ही ना, तो देख ही ले, धुलाई होइए।